हाँ, वाह भैया। आजी, पाए लागी। अरे जियो पुताऊ। और आजी ठीक है? अरे पुताऊ का ठीक है। पाँवा तोहर पकड़ ली। जय हो पुताऊ। बहुत दिन के बाद मुड़ गईली। अरे वो हमार पुताऊ, जियो बच्चा, जियो पुताऊ, जियो। भैया, ये मेरे अम्मा के का है, कहारत बहुत है। आजी, का होइगा? अरे वो हमार बच्चा, अब हम का करी? अरे चार चार पूत, चार चार पतोहिए हमरे, हमका कोई पुरसाल नाई है। आए भैया, ये अम्मा हमार गावत है का? अरे 2 दिन से खांसी आवत है, जान हमहू नाई पाई तो पूछे परी। गावत है मनो, गाय बढ़िया लिए। आजी, गावत है कि कुछ हमका बतावत है? वो हमार पुतौ दुख है, तोसे रोइत है। दुख है? दुख नाई कहीं नहीं है। हाँ। सुख है, वह गावत है। अच्छा, सुख है, उ तो ठीक है आजी, जैसे सुखी देही पर ऐसे भार होए के चाही। वो हमार पुतौ तनी हमरो सुन लियो, कोई हमार गाओ, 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 हम दुनिया सुन, गाओ, तू गाओ। तो आजी तू गाओ, हम तो सुनते हैं। वाह रे अम्मा, हमार बढ़िया गाय, ढोलिया नहीं लावा गा। ओ हमार पुतौ। हाँ जी। चार चार पतोहिए हमरे। हाँ। एक बूंद पानी के तरसित है। जानो का कहती हैं? अब ना बकायो। हाँ? अत्ती देर से तू ठिल्ले में टाले हो। आजी बहुत ज्यादा दुखी है। पुतौ। हाँ जी। सबेरे उठित है। हाँ। चौका करी। हाँ। बर्तन करी। हाँ। खायक बनाई। हाँ। तकै सबका परस के देई पुतौ। हाँ। और वह एक जनी डॉक्टराइन है। हाँ। एक जनी मास्टराइन है। हाँ। और ये हमार पुतौ। हाँ जी। एक जनी एएनएम है। तो पतोहिया का आजी अब ना देखइहो ना? अरे वो हमार पुतौ सब अपने ड्यूटी पे चली गई है। अच्छा। ये हम बताई का बा? हाँ। अम्मा बप्पा के रहे सबका सुख रहत है। हाँ, हैं? हाँ। और ये हमार अम्मा हुए। हाँ। ये ना बनई है खवई है, हाँ। तो क्या बनाई खवई? आए हो? आए? मेहरुआ लइके तू लिपियो सैतियो का हो? का? आजी के हमरे अतरा दुख तकलीफ हमार मेहरुआ अभी नई नवेली है। तो नई नवेली थोड़े खोपड़ी मुती है हो, आजी के हमरे खाए पानी बना के दे। अरे। हमार बच्चा। हाँ जी। ओ हमार बच्चा, अरे अब दुखा तोसे आए रोइत है। अरे वो तो मुँहे देखी था आजी, ये का देखो सामने निम्नर बतावत है। का बताई थे हो? का बताई थे? का बताई थे? तू निपट लो, का मामला है? मेहरुआ की कौन ने पैदा कर डालो आजी? बहुत बुरा का मामला है? ये बूढ़ा बदले तू बैठ गया, तू इनके बदी होई गया। तो तोरे मेहरुआ से जानकारी लेके आई। का जानकारी लेके आई? चलो तोरे मेहरुआ से पूछ। ए, तू हमें मेहरुआ मिले जाइए। तो जानकारिया कस के ले? का जानकारी ले आओ तू? कि पनिया इनका काहे नहीं देती? ये ना बनाई है खवई है, हाँ। तो का हम बनाइबे हो? और तोर मेहरुआ काहे कतिया है? हमार मेहरुआ है। और का? अच्छा, हमार मेहरुआ बनाई तो तू खइहो। तू आजी बताऊ, हम इनसे ना बतवाए पइबे। ओ हमार बच्चा। हाँ जी। ओ हमार पुतऊ। हाँ। अरे हम चौका करी, बर्तन करी। हाँ जी। इनका सबका बनाए खवाई। हाँ। एक भैंस खवाई। हाँ। घास लाई। और हमार पुतऊ एक बूंद लोटा पानी ये सब हमका ना ये बताओ, ये लोटा में जब दूध लगावत हैं, हाँ। तो इनका पूछो धोनार मिलता है कि नहीं मिलता है? यहाँ तो लड़का तोर कहते कि कहते जब दूध, अरे दूध लगा के लावत हो, तो धौनार तुहिन पियत हो। अरे धौनार तो बिलार पी जात है भैया, यही दाढ़ी जरौना से कटाओ, ऐसे ही अरे रोज नहीं, कहा सेहत खराब हो जी, अजी, इनमें नहीं, झटका लग जाई। अब ये बताओ। ऐसे ही रोज कहा था। हाँ। अब हम बहुत दुख चली जाबे कहूँ, ना रहबे। तो जाए काहे नहीं? वृद्धाश्रम खुला तो है। अब ना रहबे भैया। हाँ। अब हम चली जा, अरे हमरे बुढ़उआ रहा, हमका कुछो नहीं करे दे ये भाई, ये वो बताई, हमरे ये अब रुके रहो, आजी के दाव हम बतइबे। आजी हो, उमर तोहार ज्यादा भई नाई है, अभी घर बैठावे खातिर तुका तमाम जगतापुर में अरे भाई, हम बच्चा 30-35 साल उमरिया हमार, तो आराम सब से लड़कवे होई गे। उमा आराम से तू बैठ लो घर, और पैदा करो दोसर पूत, और वही पतोहिए, और वह आराम से तोहार सेवा करिहे। ओ पुतौ हमार, हमार मना तो तुहिन दिए गुलु हुलसा था, बताओ हम कहाँ जाए? अरे अब आजी बस ए, डंडा ला भैया, डंडा ला, एक ठे तो बताई। तू टल जाओ, आजी हो, हमका न देखो, तोरे खातिर अंदाज देबे, अपने मेर अंदाज देबे। अरे भला तू घर बैठ लियो। और कोई हमसे हलिए नहीं पूछा, तू भला बच्चा आयो तो हलिया पूछ लियो। अच्छा ठीक है पुतौ, अब हम चलित है। नहीं चलो ना जी, अब तू अस करो, तोरे खातिर अंदाज दी तब्बे तू जाओ। तो वो हमार पुतौ तनी जल्दी करो। आए हो। हाँ। अब ना आई रहा है, सोत है। काहे खातिर? तोरे कान्हे में कान मिलाए के चलित रहा। हाँ। मोटरसाइकिल पे बैठे कहो तो बैठ ली। हाँ। कहो चलो भिलवाड़ा टहरियो तो टहर आए। हाँ। हैं? हाँ। अब तू हमरे गोड़ काटे में बाझे हो। काहे? अरे कौनो मेर रही, बनावत खवावत रही, मर जाबे भूखन हो, बड़े खराब आदमी यार तू। कुल मिला तू ठीक आदमी नहीं हो। अच्छा तो ठीक है। बैठ पे नहीं के। आजी तू आज जाओ, काल भरे हम अंदाजा। अच्छा तो ठीक है। काल भरे हम अंदाजा। ठीक है। नहीं है रे, ढूंढ रहे हो। बिल्कुल जवान है।